जाना यार भैया। हाँ। हम प्रधानी लड़े के सोचत ही यार, ओटिया ओटिया मिल जाए। अरे टेंशन ना ले यार, प्रधानी लड़बे? हाँ यार, सोचत ही लड़ जाए। तू ओटी के टेंशन लेबे ही नहीं करा तू। हाँ। पूरा गाँव वैसे हमरे कहे पे चलत है। अच्छा। जवन काम परत हमरे लगे। गाँव के मान चला, शहर के मनई हमका सब जानत हिन, चीन्हत पहचानत हिन एकदम। कौनो काम परत सीधे हमरे लगे। ओटी के दिक्कत तू लेता है यार, ओट खड़ा हो ऐसे तोके न जनी कई ओट से जिताई देब, 4-5 हजार ओट से। आरू बगली गाँव में इतना परिचय है, सब देवाई देबे। तब कोनो बात नहीं है यार, ओटे के तू टेंशन ना ले, तू प्रधानी लड़ा तनी। ठीक है। खर्चा बर्चा तनी। खर्चा बर्चा तगड़े होए यार। करबा ना बढ़िया से? हाँ, तू करत रहा है इतना। जिन ले, खर्चा तो बहुत चौचक होए। जाने भैया? हाँ भैया। हमरे न घरे में 18-20 ओट है, टेंशन ना ले तू, एकदम भरपूर तोका जिताउब। टेंशन ना लेते। अबे चोरवा, हियाँ का करते है? कि एनहु घर में डाका डलवइया है का? जाना यार भैया। हाँ। ये एक खिंचा रहा है गौने में ना। हाँ। हमका नाहीं मनते। हाँ। और हमका पूरा गाँव है, तोहका बताए तो पूरा गाँव भरपूर। चला तब ठीक है ना यार। रुका तनी, का कहती ना, आइए तनी से ना, 1 मिनट लागे, बस ये खड़ा रहा, हम ऐसे आइए। सोना के प्यार मांगत है, सोनी सोनी अखिया काजरवा मांगत है, भौजी से चुम्मा। जाने बे, सारे उ प्रधानी लड़ाई वाला है, तनी कुछ जुगाड़ उगाड़ हो जाए, सारे ते हमार बेइज्जती कराई चला आवत है। चल। रुका रहो, कहत ही मुर्गा उर्गा दारू वारू एकदम लहि जाए, सारे टेंशन ना ले। हमार बड़कई वहीं कइ दियो करे सामने में। ठीक है, बहन लौट के आवत है तब बड़कई तोर कइ दे। वहीं बड़कई हमार कइ दियो करे। सारे मुर्गा सुर्गा जुगाड़ हो जाए। जात ही। जाना यार भैया। हाँ, ये मैदान में कइले है। अरे मैदान कइले है यार। का कहत ही, चली तोहका पहले एक दाईं गौने में घुमवाई दी का? हाँ, चला। आपन बताई दी कैसे परिचय है, एकदम जानत है। चला फिर आवा। आवा चला। आवा चला। चल। जय राम हो। अबे ठीक रहा। जाना यार भैया। हाँ यार। ये किया है ना? हाँ। ये गाँव हमका नाहीं मनते। हाँ। और सब गाँव मानत हिन भैया। रहत हिन सारे ने का खी। हाँ, चला तोका उ टहराई दी ना, दिखाई दी गौने। हाँ, हाँ, चल। जय राम हो भैया, जानत हा? ये प्रधानी लड़त हा। कैसे भिखारिया? हाँ। तो आजकल भीख उख नहीं मांगत है का? जाना यार भैया। हाँ यार भैया। असल बात में ना। हाँ। सब नान के रहे तो भिखरिये, भिखरिये कहत है। अच्छा। तू घबराए ना, टेंशन, और तोका भरपूर चला और टेंशन नहीं लेते। बहुत घर बाटे, हाँ। हाँ, ठीक है। हाँ, चला। जाने भैया। हाँ भैया, बतावा। जेकरे खियाँ भी के चलत ही ना। हाँ। आटिका गाड़ी। हाँ, हाँ। बहुत चीज, बहुत बड़ा आदमी है। बहुत बड़ा आदमी है। हाँ, ओकरे घरे में कम से कम 350 वोट के लई है। तब 300 वोट मिल जाए, जीत जाब यार। हाँ, उतना चलत ही, चला भाई, मिली बताई, आवा चलते। चला। आवा, पहुँचे वाला। बाबा। जय राम, जय राम, जय राम। पालागी बाबा। पालागी, पालागी। सारे में 300 रुपये तो देना ही है। सही टाइम पे मिले हुआ है तू। जाने, जाने भैया। हाँ भैया। तनी आलू बोआवत रहे ना, तो मनई करे रहे, पैसा ना आए रहते, नहीं से लग गए रहे। हाँ। मांगे लागे ना का, घबरा, टेंशन ना ले तू। हाँ। 300 वोट, 350 वोट इनकरे घरे में आए। हाँ। रुका तनी बतिया तही। बतिया बाबा, ए बाबा। हाँ। तोहार 300 रुपया मिल जाए, ये प्रधानी लड़त है। वोट वोट इनका देबा कि नाहीं? अबे पास 300 रुपये देहन नाहीं है, पाई है प्रधानी लड़ाई। अरे यार बाबा, जाना यार। हाँ यार। बाबा यार। हाँ। अरे ओटिया दई दे यार बाबा, पैसवा तोहार दई दे भाई। अबे 300 रुपये तो देहन नाहीं है, आई है प्रधानी लड़ाई। जाना यार भैया, टेंशन ना ले यार, बहुत वोट है यार। वोट है? गाँव हमका बहुत, ए नहीं लिखी, बाबा नहीं मनते बस। हम तोका तो महीने में से देखत ही, कहूँ छिनरहवा, कहूँ चोरवा, कहूँ तो पैसे उधार करे। केहू लुटेरा, केहू चोर हो जाला, केहू लुटेरा, केहू चोर हो जाला, आवेला जवानी। ओ गंगा पार ते उड़ी टिटिरी बैठी। बैठी, कहाँ बैठी? गुलर की डार बैठी, गुलर की डार बैठी, गुलर की डार।